अगर आज के बाद केहू से कहू ना, ऐसे मार थुथना ता टूट जाए। अरे, त हमारा पति से तोहर अंदर चला जाए, जौनो कैसे तो थुथना फोरबे रे? हाँ? फोरब। कैसे थुथना फोरबे? झूठ बोलबे तो ना फोरब। कैसन झूठ बोलत है? जब ते नोचत है, त हम बोलत है। बतावा ला, हम खेते में अपने आइत नाई रोज रोज, और पता न कवन भतार गाड़ी न आवत हिन के हमार कुल एक ओरी से चौरइये काट लेके जात हिन। अब बतावा, अबे काल हमारे खेते में हमार बड़ा बड़ा चौराई रहा, पूरा खेते में रहा, और आज आवत है, देखत है कुल चौराई के मूड़ी मसक उठा बाटई, और पता न कवन मुड़िया मसकत है। अगर जौने दिन जान जाबई ना, वही दिन ओनहु माई के मुड़िया मसक लेबई हम। बतावा, हमें शक होत ना, ये माँ छोटकी नोचत होए। काहे के अलगे होइ गइन माई ना, खाए पिए काटत नाई ना, इहाँ ये माँ चौराई नोच के लइ जात हिन। अब ये नहीं हम बतावत है। में रहबू की ससुरा में रानी, टेम्पू से जइबू की बुलेरो मंगा दी, बुलेरो मंगा दी। का हो छोटका? अरे का भे दीदी? तोहरे बड़का नाई हिन का? अरे जनमई करत हुनकर आदतई है, गाँव गाँव घूम घूम खबर लेके, कहाँ कैसन खबर बा। अच्छा बात है, आज फिर हमार सब्जी कम बन जाए। अच्छा घूमे गए हिन का अबे? हाँ, तो घूमबई करत हिन। उनसे कौन बात ओत करते जाए, जब आई हैं तब बताऊ ना। अब हम जनबे करत हूँ, हम तोहरे घरे जाइत ना, तोहे कैसे बताऊ? बाइक मिल लू संझवा टाइमिया। हाँ, आई जाबे। हमार काम बन जात है। कैसे धरिया जात हूँ? अरे जात है अगवाई। अच्छा। तू हट तब जाई। इनकर हमें कुछ सही नाई लागता। तू हटा तब जाई, वैसे तो अपने घरे कोरी जात रहे इधर, कुछ तो गड़बड़ बटबई किहा। रोज रोज के आदत है, अरे खाद पानी लागत है, फ्री में थोड़ू भरात है। पता नहीं कौन नोच ले, कबहू अखिए देख लेने तो बताई हम जवन हउए। का भो दीदी, बड़ा उदास में बैठी हऊ? का करी बहिनी छोटका, जनतू नाय, इतना हम खाद पानी डाल के चौराई बोरे, और पता न कवन आए के ना कुल चौरैया हमार सझवा सुबेरवा दुनो टाइमिया ओकर मुड़िया मसक के लेके चला जात है। हम तो जानित है के रहा। के है बताऊ तो हमें ना, हम लतवा से मार ओकर हच्चे से जिगरा ही ले ले। अरे अपने देवरनिया के ले ले तुम जियरा। हमार देवरनिया? हाँ, उका हम रोज देखी सझवा रोज ऐसे ऐसे जा लबर लबर करे। अच्छा, तबई उनकर माई के रोज सब्जी बजारे से ना आवत, तने कहा थी ना रे, भतारे के लगे फोन कई कही, "अरे, तोहार भौजी रोज रोज सब्जी मंगाई के निक निक बनवत हिन, हम तो निक निक रोज नाई मंगाई। एक तो जब हमरे खेतवा में से नोच नोच लेके जात हिन, तो का निक निक सब्जी मंगाई है?" हम आवत रहे, हम कहे कि छोटका ता बड़का नाई है इनका, कहत हन कि हमें का पता, जात हन गाँव गाँव घूमे। अच्छा, ऐसे बोली ना? हाँ। अब ये नहीं हम बताई था, ये जितना ही देखे में सीधी है ना, उतना ही चुगलखोर है हरामी। मटकत रहे, कहत कि टेम्पो से जाइबू, बोलेरो मंगा दी। कैसन टेम्पो बोलेरो? गाना निकला बा, वायरल बा। अच्छा। हाँ। ना, उही मोबाइलिए में तो बिजी रहत हिन, दिन भर उनकर आँख उही मोबाइल में लगी रहे। बहुत एक बार आँख हटौबे नाहीं करते मोबाइल में से। छीन लेवा कर मोबाइल के। कैसे छीन ले? ई भतार देब उनकर भाई बिहान कहे, "अरे हमरे मेहरारू खाते से तू काहे मोबाइल छीन लू?" ई त भौजाई होइ जाए ना, मेहर त निगत की होइ जाए। हमार देवरान होते न, लतवा के धाँच के ऐसे लाई लेती, समझू? अब का करी छोटका, जवन नाई करत रहे ना, उहे हमें करे के पड़े। अब जैसे तोहरे देवरानी जेठानी में लड़ाई होत ना, वैसे हमहू करब। अब भाई जात है, ये नहीं हम बताई थे ना। जवन हम सोचे ना, हमार काम हो। इनसे झगड़ा लड़ाई थे, अब जाए इनकर देवरानियों से लड़ाई दे। हम तीत तना होई, चाहे जवन हो जाए। चलत है बहिनी, अब हम। चला तू चलत हऊ बहिनी, चला, हमहू चलत हई। अब्बई ना हम अपने छोटका से पूछी था, अब्बई हम इनका देखा का करी करब। ये बतावा, खाद पानी ना डाले जाती, निरावे गोड़े ना जाती, अरे चली जाती। उखाड़ के ना मरभू। हइसे न गोड़वा हइसे करू न, हइसे ठन्नी पैसे नहीं हो, हइया फेंक दे हो। हाँ, सही कहा था छोटका, चला तू चलता हूँ, महू चला। आज इनका हम बताई, हमार बेटा हम हो जाए। अच्छा दीदी, हम चलत हमें खेतन जाए के बाटे। जा, जा, ठीक चला तू। देवर अइहे देवरानी, हुकुम चलाउब हमहू बन के महारानी। करिहा दुनु प्यार खूबे, मिली खूब मजा, देवर बिना हे छोटका। अंगना। का बे दीदी? तोहार जेठानी तोका मारे गरियावत बाटे। गरियावे दे, का हमई गरियावता? तोहरे नमोद ले ले गरियावत, हमार हाउ चोराई लिहिन, हाउ चोराई लिहिन। आज हम फरसा लेके अपन डाँड़ बाँध लेई तब बताई। का करे हमें गरियावत रहू? काहे ना गरियाई, तोहे जवन हो गई। तू गऊ हमार कुल चौराई नोच नोच लेके चली आवत हऊ, अलगाइत रहू तब तक देखे रहू? काहे ना तू? बिना देखे हम बोलत यही का? देखा दीदी, हद में रहा, झूठ बोलत हऊ। हम तोरे सामने बनाई थे, खाई थे, तो चोराई सब्जी हम खुदे नाहीं खाई। खा चाहे नाउ जिन खा, बिना चोथई नोचाई जातिया। काल हम गए देखत है, हमरे चौराई कुल मूड़ी मस्का बाटे, आज फिर गए ना मस्का बा। अरे दीदी। तोहरे सिवा हमार के खेते में हाथ लगाई नाहीं सकत। आरी बगले के सब हमइ डेरात हैं। तोहई एक खे हऊ जवन अइसन जाई के हमार कुल नोच लिया आवत हऊ तो सब खुदे नोच के खाए होबे। हे देखे रेरी जिन मारे नहीं, मटिया लगाई के धियन नोच ले तोर। नोच? हाँ, नोच। कुकुर जवन हवे। हद में रहत है, ना बोली, ना बोली, लेकिन इनका मन ज्यादा बढ़ा जाता। काहे ना बोली? काहे मन ना बढ़ा जातिया? काहे तै गए हमरे कुल नोच नोच लिया रे? हमें देखे रहते हैं। काहे ना देखे रहे? देखे चाहे जिन देखे, के जात नोचे? तोरे सिवा के नोच सकता हमरे खेते में से? जौन ऐसे भाटा पर इतना भाटा जाए तोड़ लिया में, टमाटर पर टमाटर, संझक देख का आई था, सबेरे रात भर हमार कुल गायब हो जात है। तै खुदे नोच चोच के खाए होबे, नैहरो पठाए होबे। हे देखा छोटका, काथी ज्यादा जिन बोलू, बता देते नहीं, फरसत ना बाहे, हम गोठियाई देबै। काहे ना बोली, काहे ना बोली हो? हाँ, तू नोच नोच हमार खाबो तो बोलब ना हम। देखे रहो तू मैं खाए के खात खइया पुना ना मार लगई है। अब ज्यादा बोलू जिन, बता देते, सही से बता, तू काहे के हमार नोचत हू खेते में हम जाके? तान नाहीं नोचित। और केकरे में से लिया के आवत? बता, तो हम नोचित है। जब तोहरे के सब्जियो नाहीं आवत अंडी मंडी से, दुकानी डलिया से, तो कहाँ से कुल सब्जिया खात हू? इहीं से कुल नोच नोच ले जात हू खाई कहाँ ना? हम सब्जिये ही खाई थे। और का खात हू? हम तो दाल खाई थे, कबो कल खिचड़ी बनाई देई थे। काहे के? हम तो देखी थे बनत है। कहिए देखा तू? रोजे देखी थे बनत है। रोजे देखी थे बनत है। अंदरे बने बने चाप ले जाही, आई बे बोलाई। खराब है बा। हाँ, खराब है बा। और यू सुन, अगर आज के बाद केहू से अगर कहू ना, तो मार में से थुथना टूट जाता है। ये है। अरे, हमारा बत्तीसा तोहर अंदर चला जाए, जानो, कैसे तो थुथना फोड़बे रे? हाँ? फोड़े। कैसे थुथना फोड़बे? झूठ बोलबे तो ना फोड़ब। कैसन झूठ बोलत है? जब ते नोचत है, तो हम बोलत है। साफ साफ बात बताओ, के बताए तोके? के हमें बताए? केहू ना बताए से, जे देखे सब बताए से, करता है देरनी। हम तो ही गरियावत रहे, हमके जौन भतार गाड़ी खाए होई हमार नोच के, ओकरे हैजा आवे, उल्टी आवे, तब हमसे जे देखे रहते बताए से। कहा आवत है, तोहरा देवरनिये कुल नोच नोच लेके जात है। कवन भतार काटी कहे से? अरे बिना कहे हम कहत है क्या? कवन कहे से बताओ, है चप्पल ले जाई। तोरे का औकात बा, ते चप्पल वाला लेके जाबे रे? बताओ पहले। हाँ। बताओ पहले। तैसे ऐसे बताओ ना, हमरे चौराई नाहीं नोचते? ना। केकर कसम खाबे? जेकर कसम खेबे, तेकर कसम खाबे। देवी माई हैं, देवी माई कसम खो, हम तहार चौराई नाहीं नोची है। देवी माई कसम खाए का थे, तहार चौराई नाहीं खोटे है। एकर मतलब, फलाने के पतोह हमसे झूठ बोलत रही। ए छोटका, एक बात कही। के बतास, पहले तू ही बता हमें। बैठा तब बताई। के बतास? देखा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गया। तू देवी माई कसम खाई लू ना, हमहू देवी माई कसम खात हई, हम तोहन चौराई खोटत नाई देखे रहे। चौराई खोटे में जौन हऊ तो बतास फलाने, के? फलाने बाबा के पतोहिया नाई बाटे। उहई कहत रही कि हम गरियावत रहे, तब कहत रही कि उहई जौन हउए तहार देवरनिये से काल मुनियरवा खोट के लई गई, हम देखे रहे। अबे हम, अब यही हमरे लगा उहई अगिया लगाए से। का आग लगाए से? का तो तार जेठनिया तोहका खूब गरियावत है, गलती को है। ए छोटका, एकर मतलब ना कुल उहई हमार चौराई नोच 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 जात हउ, कहियो कई बहुत जने में ना लहसुन प्याज उपारत पकड़ी गई बाटे। हमें लागत ना। हम खड़ी रह जा, हमसे पूछिस ना, तब तोरे खेतवा ही कुल नहीं जात रही। हम कही, "इधर कहाँ जात हो दीदी? इधर, इधर तो आए घर बने।" हाँ। तब कहता, "अच्छा हाँ," तब इधर गई है। एकर मतलब उ झूठ बोलता, हमरे तोहरे में झगड़ा लड़ावता। उहई हरामी कुल नोच नोच लेके जात है। देखा, अबे क्या, अबे हमसे कहत रही कि कैसन दीदी है, वो बैठी है, के गरियावत है, उनका लगे, तो कहता देवरनी सजोंग नोच के लेके गई है। अब चला ना उनका हराम, जब चला देवी माई के ना सामने आई के दोनों जने सच्चाई खुलिए ना, कि ना हम सही, ना हम झूठ बोलते, ना तू बोलते, झूठ बोली तो जवन हो गई। हमरे देवरानी जेठानी में झगड़ा लगा, छोटका, हम देवरानी जेठानी मिलकर आप झगड़ा नहीं करे के बाटे। मिल के रहा, लेकिन अब आई उनका थुथना तोड़ दे। थुथना तोड़े के बात नहीं बा, चला अब उनके घरा चला तोड़ के आई। नहीं, ऐसे क्यों देवरानी? जिन जा घरे, हम सब यहीं बैठी रह जाए। काहे को हमला चोरइये खोटे जाते रहे, अब के जाने अउबे करे चोरइये खोटे। नहीं, उनके घरे चला, ऐसे नहीं डराई के नहीं बाटे। हम तू देवरान जेठान जब सही है, काहे डराई? चला अबे मोहना कुछ का इतना, अब आई ये थोड़ी थोड़ी बातें में हमसे तोसी कितना बड़ा झगड़ा हो जाए, बिगाड़ हो जात। हमार से मनसेधू परदेस है ना भाई, सुनते का कहते हैं कि हम सब घरे आवे ने कि हमार से मेहरारू घरे महाभारत मचाए हैं। चला अब भाई चला, आज उनके मुँहे अपना ऐसे लात मार के आवा जाए। करिखा पोत देवा जाए। हाँ, ताकि दोबारा केहू घरे जाए झगड़ा न लड़ावे ये जवन हो। एकदम चुगलखोर है कि आदत खराब है मेहरारू के।